सभी दोस्तों से नमस्ते। हमारे कुसुम लोकगीत चैनल पे आप लोगों का स्वागत है। सुनैना ऑफिशियल चैनल पे आप लोगों का स्वागत है। कुसुम ऑफिशियल चैनल पे आप लोगों का स्वागत है। देखिए, बहुत प्यारा सोहर के उठान गीत गावल चलत है। ये आज गुस्सान हैं दोस्तों। अल्लाह अल्लाह, गुस्सा नहीं। और वो काहे गुस्सान हैं कि अपने पिया के कहत हैं, "चला नैहरे में लाल होइहीं।" यही बरे गुस्सान हैं। अब जइहीं हो आवे नैहरे में। आइए, उसी के माध्यम से गीत सुनावे चलत है। बहुत प्यारा गीत बा, गीत अच्छी लगे तो कमेंट में जरूर बताइए। आइए, गीत के सुनाती हूँ। चलो। पान जैसे मैं हूँ, सुपारी जैसे बालमा, चला चली राजा नैहर में होइहीं लाल ना। पान जैसे मैं हूँ, सुपारी जैसे बालमा, चला चली राजा नैहर।